का बाती है, ई भौजी आवती हैं, जाती हैं, फिर आवती हैं, फिर जाती हैं। आखिर का बाती है? चली भौजी से पूछी तो। का भौजी, परेशान बहुत नजर आवती हो तू? हाँ भैया, वो का है ना कि हमार सालगिरह है। अरे भौजी, बहुत बहुत बधाई हो, मुबारक हो। अब भौजी मुँह मीठा कराओ। अरे हम तो भगवान से मनाउब कि तुहार रोज सालगिरह रहे। का भौजी, तू अपने शादी से खुश ना ना भौजी? अपने शादी से हम बहुत खुश हैं, ठीक है? तब काहे मार दियो भौजी? अरे हम तो भगवान से मनाउब भौजी कि तुहार रोज सालगिरह रहे और तू गुस्साइ गयो। अब फिर एक झापड़ परे, बस सही होइ जाबो। भगवती कटाऊ नहीं के, 500 का साल वही काल्हि लइके आन, और आज गिरह है। वही के हेरे ते हन कब से। अब भगवती काटे तो भगवान से मनाओ ताकि हमार रोज सालगिरह रहा। ई तो ना कहबो कि ला हेरवाइ ली। इहे जौन कमवा आज करत ही ना, इहे कमवा हम आज 4 साल पहिले कइले होई तो ठीक रहा। अरे कवन कमवा आय तू 4 साल पहिले करबे रही है? छोड़ के तुहें चली गई होई तो भले रहा, ई दिन ना देखे के परत। छोड़ के चली गई होती? कमाई धमाई एक पैसा का है? सौख सिंगार मांगो तो ओका ना पूरा करिहैं। आइकअप माइकअप साड़ी, तमाम मनई तमाम मेर के साड़ी पहिनत है, लाए लाए, और ये हमरे ता कुछो ना लौटे। अरे कब्बो तोहरे सबके मेकअप पूरो भवा है कि आज हमहिन पूर कइ देबे? केउ पूर कइ पाइस आज तक? एको दिन पूछा कि तोहरे कुछ चुका बा, लेते आई? अरे तो हर चीज पूछे वाली है, तू नहीं बता सकती हो? तो पंडित मिल जाए ना, जौन हमार तोहार बियाह बिचारी ही। आज उनका हम खोपड़ी फोड़ दे, खोपड़ी। कहीं 36 में 36 गुण मिलत है, एको गुण नहीं मिलत है। हाँ, तो काहे मिले, एका तू नहीं जानती हो? हमरे बाप 551 रुपया दक्षिणा देहे रहे और तोहरे बाप कतना देहे रहे? 11 रुपया, 11, वही आय 36 गुणा, वही आय निकरत। अरे झूठ ना बोलो, हमरे आजी माई बतावत रहीन है, बस कह देबा तो छोल जाए तोहरे। नाही, नाही, तू कहो, जौन तोहरे आजी माई तुमसे बोले हुए, बताए हुए। 1000 रुपया तो हमरे आजी माई और हमरे बाप चढ़ाइन है, और 11 रुपया तोहरे बाप चढ़ाइन है, ठीक है, तोहरे आजा। हाँ, तो काव करे, केहू लुटाए दिए? हमरे नहीं ना लुटावे का। बहुत ज्यादा बोले हो ना, बता दी तही, डरपोक ना का जनी कहाँ का है। हे, बहुत ज्यादा धमकी ना दिहु। काहे न दी धमकी? का हम तुमसे डराई जाई थी? हाँ, नहीं, हम तुमसे डराई थे। डराते ना तो का कर 50 जने के बरतिया लेके गए रहो, 150-200 आदमी का। कहिन वही है कि भैया रे चल, नहीं तो कौनो दिक्कत ना होइ जाए, केहू मारे पीटे ना। लइके 200 आदमी का। आ हमरे जिगर रहा है, जिगर, अकियल आए हैं, अकियल। ठीक है, हम केहू के नहीं डराई। ना हमरे बाप महतारी केहू के डराने हैं, ना हम डराबे। हाँ, तब्बे तू तांडव करती हवाई की, तब्बे। कवन तांडव? ए, बहुत ज्यादा अब एडवांस ना बोलो, ज्यादा बोलती हो तू। तू ज्यादा बोलत हा, तो कहाँ हम बोले नहीं जाने, उहे नियर पाए हो तू। हाँ, हमरे मुँहा तो चलत है कैंची ऐसना कचर कचर, हमरे मुँहा चलता है। आज बोलत होइत ना, तो पता नहीं कहाँ होइत हम। ई तो कहा बोलत नहीं हम कुछ, जौन कहा था तौन सुन लीत है। इतना हमरे बाप महतारी इतना संस्कार हमें देहे हैं, बहिनी केहू कुछ कहे तो उल्ट के जवाब ना दिही। हाँ, वही संस्कारवा आय निकरत है, देखो इनके, वही संस्कारवा आटे निकरत है इनके। कहाँ का बोले? कुछ बोले न? नहीं, तू जितना बोलती हो सब गुलाब के फूल गिरत है। देखा तो मार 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 महकत है। अगर बोले होइत ना तो काने किरवा झर जात है। अबहीं बोले नहीं है हम, ठीक है? अरे काव बाकी रहि गा है अब बोले का, काव बाकी है? जाओ कहूँ कमाओ धमाओ, नहीं तो हम छोड़ के चली जाबे। घूर गोड़त है बैठ के पूरा दिन, इधर उधर छुछुआई है। हम जाने होते ना कि तू घूरे गोड़े लायक हा तो अपने बाप से कह दे होइत कि 100-50 ठी घूर लगवा दे होते, गोड़ते संझा सुबेरे वही का। कहाँ घूर गोड़त हन हम? गली गली छुछुआई हैं, सौक नहीं लागत। सबके मेहरारू तैयार होइके निक निक कपड़ा लत्ता सब कुछ पहिन ओढ़ के कुलिन आवती हैं, जाती हैं, ओकर ना इनके फर्क है। खाई लिया अड़ी लाए पूरा दिन। चलो आज हम प्रधान के लगे फोन कर देता हन, मेट के लगे हम नरेगा में नाव लिखवा देता हन। चलो साथे हुई काम करा जाए। नरेगा में कई रुपया मिलत है? 200 कुछ रुपया मिला था, ठीक है, तो दरुइये भरे के भाई। हमार खर्चवा कहाँ गए? अरे तो तू न कमाबू? अब का है, अब केके फोन आइगा? हेलो, हाँ अम्मा, हाँ भैया के भेज दे, हम आवत ही। हाँ, आइगा, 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 होम मिनिस्टर का फोन आइगा, अब घर बिगाड़े के ताईं आइगा हमार। ठीक बा, हाँ ठीक है, अब हम हियाँ अउबै ना। हाँ ठीक है। हाँ, हाँ, जाओ, जाओ, तू जाओ। चली जाई थी हन, अब रहो फैलहरे। जौन करकस दिन रात लगाए रहत हो ना, जब अपने हाथे बनावे खाए के परे ना, तब समझ में आए। हाँ, हम बनाइ लेबै, हमहू के पता है खाना बनावे। हाँ, तो बनाइ लियो, हम जाई थी हन। हाँ, हम बनाइ लेबै। 1 किलो आटा में 5 लीटर पानी परत है, तो रोटी बन जात है। हमें सब पता है कैसे साना जात है। हाँ, तो ठीक तो है। बढ़िया खाबो, नरम नरम दांते से, कौनो दिक्कत ना हुए, बनायो खायो, ठीक है? हाँ, जाओ, जाओ, तू धमकी ना दियो, हाँ, जाओ। ठीक है, हाँ, जाओ। जाओ। बोले जाती हैं, हम कचर कचर कहती हैं कि हम बोली तो तू ऐसा नहीं बस अटे।